नई साइकिल ससुराल पाए बाटे, 20 चक्कर लगावत हैं। हाँ। फिर लइके आए। अरे, कच्चा के का ससुराल साइकिल पाए बाटे, अपने आप के बहुत खुदा समझत है। ठीक है, चलाओ तू, चलाओ। अब चलते ही हम फलाने से कहा कि चलो उनके घरे साइकिल कर। भैया। क्या हाल भैया? देखे, हाल चाल सब ठीक है। देखे कि तू नई साइकिल चलावत हो। हाँ बाबू। तो इतना साल लाए हो? ना है, ससुरारी मिला। ससुरारी पाए हो? अरे भैया, अच्छा, ससुरार तुम्हें साइकिल मिला? हाँ। हमरे तो बुढ़वा सार कहे रहा कि सीकर देब, अंगूठी देब, साइकिल देब। ना चाहते कुछ नहीं दिए। चूतिया बना दिए। चूतिया बनाए दिए भैया। हाँ, और भैया, और तू ससुराल पाई गयो। तो हमारे भाई मिला है। भैया हो, वह साइकिलिया हमको दे दे। का कहे? हमहू जो है, का बोलते, ससुराल देखाया है कि साइकिल हमहू नई लेके आए। देखो भाई, अभी नई पा है, अभी चलाएब हम, अभी कुछ दिन ना दिए। ठीक है? बड़ा उम्मीद लेके आए भैया, तब वो बेकार में अब का बताई तुमसे। दे दो भैया, हम चला जाए। कहीं भाई, लड़चटाई ना करो, ना दिए हम। ए भैया, लड़चट फड़चट ना बनाओ। ये साइकिल अभी हम दिए, हम ना नहीं दिए। हाँ, ठीक बात है, हम ना दिए। और लाड़ खुशी ना दिखाओ, जाओ, अभी हम साइकिल ना देंगे, नहीं पाए हम, अभी चलाए कुछ दिन। साइकिल ये दिखाई दो भैया। नहीं, अभी ना दिखाए हम। अरे, ये समझ के तू तो उभय बाटे, लाड़ चादर तू साइकिल पाए बाटे, तो का बोलते मेहररुओ खाली लुकुआवत बाटे, वो का मेहररुओ ना देखे, वैसे देखो साइकिलिया दिखाई दो यार। लाओ, खरीद लाओ। साइकिलिया दिखाई दो बाबू, दिखाई दो। ना, अभी ना दिखाए हम। ठीक बा, तू देखइबो साइकिल, कि तो चलइबो, कि तो देखइबो। चला जाओ यहाँ से, दिमाग ना खराब करो। का हो झंझटी काका, का उखाड़त हो? झाड़ उखाड़त ही, तोहरे नहीं बिलगात बा। कौन मेर तो है, आँख बा मते? और सारे घास उखाड़ से तो काल झाड़ उखाड़ लेता है। तो घसिए तू उखाड़त ही। हे काका। हाँ। साइकिल लेके आएगा, ससुररिया पाएगा। के? उहे का बोलते पटीदरवा पर। हाँ। हाँ, चल देखाई। साइकिल? हाँ, साइकिल काका, साइकिल, नई साइकिल पाएगा। मने बताओ, यह समय अब साइकिल उकिल के दे दी तो? अरे अपने हम बियाहे गौने में जौन है मुँह तक पैसा लेथिन और तुम जौन है साइकिल के दे दी। अरे काका, कुछ कहो ना, हम तो पइबे नहीं कह रहे हैं। चल काका, साइकिलिया देखाई, चल तो। चलो, रुक जाओ, ये दे उखड़ गया हमार। वो साइकिलिया देखाई काका। अच्छा। नई साइकिल पाए बा काका। नई है? हाँ। हमरे ससुरिया ले तो सारे लाड़ चाटिन हम्मे दियबन की। हाँ। हाँ। जा ये ससुर। तू मर्दे सामी, आखिर तो का कर तो बियाह कर डाले रहे। अरे काका, उ लड़कपना रहा होई के, उ साइकिल पाए बा, नई साइकिल पाए बा, हरकुलिस साइकिल हो। ओ। हाँ, चलो काका, उनसे मांगा जाए साइकिल। अच्छा, अच्छा। हाँ, चल। साइकिल मांगा चल, चल, चल। हाँ, अच्छा, और चल। लड़ना चाहते हो वहीं जाए के बेकार में, नहीं तो कुछ का बोलते वहीं भचकुअर पड़ो। तो हमो हैं, आखिर का कर कहा जाब हम? खाली साइकिल मांगा जाए कि भैया दे दो, हमरे सब अब्बा लेके आई थे। चल, अच्छा, हाँ, चल, ठीक। चलो, आओ। तोर वाली बतिया हम मान लेब। चलो, आओ। Cycle, cycle, cycle. का गड़बड़ चाचा? अरे ठीक है बाबू, ये तनका उधर दे तो साइकिल आपन। अच्छा, ये तुम्हें बुला लेके साइकिल दबाओ करती? अरे मादरचोद है यार, भैया बहुत परेशान है बाबू। बाबू, साइकिलिया हमें देवाओ। अब वही नई साइकिल ससुरारी पाए ना, तो आज लोग साइकिल के पीछे पड़ेगा। अरे बाबू, तोहार साइकिलिया क्यों खाए ना ले बाबू, बैठ जाई। बैठ ना जाते हो। अरे हाँ, नहीं बाबू, वो घसी ना है गड़िया में। ना है गड़िया में का घसी मत दे। ये सारे का चक्कर, साइकिल लेकर दोनों आई है। अरे बाबू, ऐसन है ना, तू ससुरारी पाए हो। हाँ। और एकर बियाह किहन तो पइबे नाहीं किहिस। दुल्हा चाचे बियाह किए रहे हो, जब पइबे नाहीं किए हो तो बियाह काहे किए रहे हो? हाँ? अरे तो नाहीं दिन, नाहीं दिन ओकर कौन बात बा? जब समधी उहे में रहे, समधी भाई हमरे नाहीं दे, दे पाए, उनके पहुँचान नाहीं रहा, पहुँचत नाहीं रहा उनका, तो कहाँ दे दिए वो? हम बहुत साइकिल चाहिए। दे दो भैया, वो अपन साइकिल दे दो, बहुत प्यारा तनका आन हो जाए भैया। ये साइकिल में नाम रखा है? हाँ, बस वो है साइकिल है, देखो बाबू, तिनका चलाए ले बाबू। देखो भाई, अभी सही, ससुरारी नई साइकिल पाए, अभी हम जो वो बनाए, अभी कुछ दिन चला ले, तब दिया। अरे अच्छा, चला ले। बाबू, कहियो कि ये लाड़ला चाट है। अब ये देख लो उनको उल्टवासी। ए, ए, फालतू ना बोलो, फालतू ना बोलो, गलत ना ही बोला जाता। केहू से मांगे आई, केहू से जौन है सिफारिश करे आए तो लाड़ नूनी ना चटाओ। अरे साइकिलिया बना। तो दोनों जने आओ, झाड़ू करे तुम हमार। अरे भैया, दोनों जने ना नाव लियो बाबू। हो, बूढ़ पुरनिया आदमी है, मर्द सामने। ना, जाओ दोनों जने, हम साइकिल उकिल ना, जाओ घरे जाओ। अच्छा, दे दो भैया, हमार लड़का हो यार। हाँ, लड़का हो, जाओ, अपने लड़का खरीद के दो। दे दो भैया, वो चलाए ले तरीका से, एक का 10 मिनट चलाए ले, बस वो उतना चाहिए। दे दो भैया। जो तुम्हारे कहे दीत बा हम। हाँ, हाँ भैया, दे दो। ठीक बा? और साइकिल ले ले, चाहे गाड़ी ना आए, चलो। अब ये देख लो, अब साइकिल हम ना दे, अब जाओ तुम लेके जाओ, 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 हम साइकिल ना दे, ये मैं इनके बात में तो हम ना दे, जाओ। तनका भैया, अवधिया तनका डबोट के बात कर। जो हम साइकिल लाओ, साइकिल, हम साइकिल चाहे। अच्छा, हम देवाई देता है, भाई चलाए के लाइ दे दीजिए भैया। चला जाओ चौराहा पे, तरकारी ले आओ, सब्जी ले आओ, दोनों मिला के इकट्ठा ले आओ। ये दे दो भैया, दे दो। अब हम का कही अब? कहाँ साइकिलिया भर नया मिला रहा नहीं, और कुछ मांग लेते हो। ये पीछे पड़ गया, हाथों मार देते हो। अरे चलो दी सर। हाँ, लेकिन चलो। कितना देर में ले लो साइकिल हमार? 2 घंटा में आए बाबू हम। 2 घंटा का करे? तू अपन महतारी चोदावे जाबो भोसड़ी वाले। तू हरदम लाड़ चाटे सारे का गरियावत है रे? अच्छा, चुप रहो, हाँ? चुप रहो, चुप रहो। लेकिन देखो, शराफत से लेके जाओ, ठीक बा, और इज्जत से चलाओ, और ईमानदारी से ला खड़ा कर दियो। हाँ, हम ईमानदारी लेके आए खड़ा। हाँ। हाँ। चलो, साइकिल तुम्हें दी, आओ। तोहार बाप होए, कम से कम हम्मे देखो, हम्मे। बाप ना होतो ना तो उठा उठा तो तीन दाई पटकी था हम। अच्छा, चलो, चलो, साइकिल दवाई दी तो चलो भैया, चलो। चलो भैया, आओ, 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 ए बेटा, आओ, आए, बेटा, आओ। ए, देख लो, साइकिल है, टांगे, यही नाते हम दियत ना है, तो ना देखावत रहे। ये साइकिलिया हो? हाँ। कौन साइकिल हो? बीएसए हो। बीएसए हो? ना सुने रहे कहियो? ना सुने हो कहियो ना हो? वो चलाए हो वो? देखो, लाड़ फूसी ना दिखाओ। साइकिल दिखाओ, लाड़ फूसी ना दिखाओ यहाँ। देख लेओ, वैसे जा खरीद लेओ, मांगे ना आयो। ए भैया। कोई साइकिल उतार। साइकिल आए उतरी। साइकिल हम देखब उतारे बाबू। ठीक बा? और राही में केहू कुछ नई साइकिल देख के बैठाए उठाए ना पूरा रहो। ससुरारी का पाए हो बढ़ के ऊ बना बाटे। लऊ तीर तिवारी। जल्दी ले उठो। भैया गड़बा। हाँ, कहो। हेलो साइकिलिया। अरे ना, वो साइकिल हमार नहीं हुआ। ई साइकिल हमार नहीं हुआ। ए, जौन दिहरे हुए तो लेके आए ना। तो रखिया फूट बा। ये हमार साइकिलिया हुआ। हमार छोट भैया तू इतना बड़ा के लेके आया हुआ है। अरे, जौन दिहरे हुए लेके आए हैं भैया। अरे, अखिया तो आज चोरी बा। बताओ, हम लाल साइकिल दिया रहे तो हरियर साइकिल ला दिया था। ये भी अच्छा नहीं हुआ। अरे भैया, अखिया फूटा पर आवत, अरे। उहे साइकिलिया हुआ भैया, उहे साइकिलिया हुआ। का तोरे तो दोनों जने लाड़ चाटे हो? का होइगा भैया, का भाई? अब अपने लड़के समझाओ, बताओ साइकिलिया। का बरे? ए, बाबू, साइकिलिया कौन दे रहे हैं? पहले तू देखो, अरे कौन साइकिल का? बिल्कुल लाल दे रहे। बाबू जौन दे रहे हैं, उहे लेके आए हैं। अरे भैया, ये साइकिलिया ना है, वो पागल है तै का? ले जाए चाहे धस जाए, वैसे हमसे ना आए मतलब। देखा था नशा? हाँ, जौन दिए रहे उहे लेके हम आए। ए! आज नशा अब्बा हम उतार दे मादरचोद। ए, सुनो, हमार साइकिल हेरवाए हैं, हमार या तो साइकिल ला दे, या तो हमार पैसा दे दो। सारे कह दिए रहे। जवन दिए रहे, उहे तू का जो है दिए रहे, का दिए रहे? ए, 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 का दिए रहे? बेचवा महामाई, लड़वा ना चाटो सब जने। समझो? जो दिए रहे, उहे लेके आए दिए। हाँ। उहे ला दिए। हाँ। आखिर का होइगा तोरे सब? आखिर साइकिल की बात ही है, नहीं रही, पुरान रही। मैंने तू ना देखे रहो? अरे हम देखे रहे हैं तब, तब हम देखे रहे हैं। तब का पूछे जब देखे रहो? तो कहाँ सारे ते कहाँ ले जाए, कहाँ का गाड़ी? वह पुन्नी साइकिल आई है। ए, सारे हमारे हाथों में अंगिरान है, जात पानी। अच्छा भाई, भाई। अम्मा, अम्मा, ओका जो है, डबल देख पड़ी। भाग सारे यहाँ से, भाग। जा यहाँ से। अरे, ये देखा ना पड़े। आज के बाद तोका बेदखल कर दे। बस। ए भैया, ए, तोहार साइकिल का दाम हम तोहार पूरा भुगतान कर दिया। हाँ, भुगतान करो, हाँ। हाँ, ठीक है। ठीक। ये काली दे दिए बा ना? नहीं, नहीं, अपने घरे भेजो। लेकिन तुहा लाले पकड़ाई। यार, का जानी कहाँ ले जाके जहन्नुम में मिटाए दे साइकिल का। चलावे तो ढंग है ये ना है हमरे, अब का करी हम? अब कवन मेर हम कैसे का करी? ए, देखो, चप्पलो बहे लाग। इहो सारे मेड़ बा, मेड़ हइये, मेड़ डाँड़ हइये नाहीं है। लइ जाइए हाँ। इहो सारे जौन है, अपवाद पैदा भय भाई।